ये कमलेश वाली गाय अगर कैसो जुगाड़ बनाई पावत, 10-12 लीटर दूध देत है, और यही समय हो जात भाई, खर्चा पानी चले लगा। पंडिताई बहुत कमजोर है, इसी में चलता हुआ। अब जुगाड़ सोचत ही, देखा जुगाड़ लग जाए बस, ये सोचत ही कैसो हो पावत। पालागी महाराज। अरे आशीर्वाद भैया, आशीर्वाद। और का हाल चाल बा? आशीर्वाद भैया भाई। आइया, कुर्सी ले आओ अखन भैया। बैठा, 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 बैठा। बैठा रहा, बैठा रहा, बैठा, ले आओ। का हाल बा? बैठ। बस ठीक बा। यही भैया, इसमें पंडिताई थोड़ा कमजोर चलता है। सोच रहे थे गाय बाटे है कमलेश के। हाँ, हाँ। 10-12 लीटर देत रही। हाँ। सोचत रहे अगर यह मिल जाते कैसो जुगाड़, लेकिन न पैसे से देत हैं, न वैसे देत हैं। काहे ना देत हैं? उहे तो बतिये, हम तो दामो लगाए, लेकिन कहत हैं, "नाहीं, हम न बेचब।" हाँ, यही कुल बात बा भाई, सोचत रहे कैसो जुगाड़ लग जात तो ज्यादा दाम लगाए दे ना। नाहीं, तो नाहीं, कौनो दमो पे ना तैयार होत हैं ना। हाँ। हाँ। जम गई भी आ गई है। गई है खूब जम के भाई। सोचत ही है कि गरीबी कट जाते कैसो, एकदम मस्त हो जाते जौने। दुआरे आ जाते, दुआरे लायक बा आ गई है। अच्छा। तो गाय तोहरे दिमाग में घुस गई। घुस के भाई। अच्छा, एक काम करा। हाँ भैया, बतावा। एकदम चाहता है गइया हमारे दुआरे आ जाए? हाँ, बिल्कुल चाहता है, कैसो भी, चाहे जैसे। तो काम कर, अब जात ही उनके यहाँ हम सभे। हाँ भैया। तज कोनो को हाल चाल लेब। हाँ, हाँ। गइयो देखब। हाँ भैया। तू ही देखब कौनो अगर जुगाड़ से लह जाए तो लहा लिहा जाए, बिल्कुल। पैसा कौड़ी जैसे मनी ही। अरे भाई, तब तो बिध गंज जात हमार। तो अगर देही तो ले लिहा जाए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और ले लेब जहाँ तक आशा बा। ए, तब तो भाई हमार कमवे बनाए देबा आप सब। और आप टेंशन मुक्त रहे। अरे भाई, तब तो बहुत आभारी रहब, ई रहा कि कमवा बनवाए दिहे। हमसे अबहाँ जात ही। हाँ भैया, हाँ। अबहाँ जात ही, अबहाँ देखत ही। हाँ, हाँ। अब हमसे व्यवस्था बनाई थे। हाँ भैया, हाँ, ठीक, और ये देखा। हाँ भैया। महाराज, अब एका मानिन चलक व्यवस्था बन गई तोहार। भाई, आप सबके दया रहे तो हो जाए भाई, बस व्यवस्था बन गई भी, अब गाय तोहरे दुआरे आ जाए। हाँ। तो तब हमसे जात ही नहीं किया पहले जाना। हाँ, हाँ, हाँ। तो देखा एक ध्यान दिया, तू टेंशन मुक्त रहा। चलो। आए गाय तोहरे दुआरे, एक गाय जाऊबे करे, चाहे जैसे हो। जा, जय जयकार हो, जय जयकार हो, जय जयकार हो। खड़िन रहू, ई जिन केहू खाए ले। कोयर भरा बा, नाय खाए पावत है। अला ला, ला खा। खाए ले, खाए ले, खाए ले, खाए ले, खाए ले, खाए ले, खाए ले। खा। खाए नाय पावत है। ए, तोहूँ खा, तू कहन खड़ी हो। बाबू, ए बाबू, बोलत नाहीं है। बाबू हो, तबीयत नाहीं सही बच्चऊ। कहे सिरफवा पी ले, सिरफवा नाहीं पिए। हैं? का बताई हम अपने बाबू के, एकर तबीयत सही नाहीं ने, एको क्षण हम परेशान हई। यार गाय गोरू देखी, यार इनका देखी। हैं? कौन उपाय करी हम? सिरफवा पिए होत त खोखी न आवत, लेकिन ये गई है ना? पी नाहीं पावत है। थाना बाटे बड़ी अच्छी गाय यार। अरे, दुधार लागत। दुधार भी। हाँ? हाँ, हाँ। अरे, बहुत, बहुत बढ़िया गाय यार। बहुत बढ़िया गाय। चला कमलेश बतलाई। चला देखी। गाय बढ़िया बा। ठीक बा। अच्छा, तबई लहरिया ना। हाँ। हाँ। का कमलेश? जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठा। का हाल चाल बा? बा, ठीक है ठाक बा। ये मेरे बाबू सालन से ठिकात नाई है, खोखी दस्त, खोखी दस्त। हलल हलल उल्टी करत हैं मारे के एकदम धोवत पछारत ही समझ हम हालत खराब। अब कब तक चली, अरे तो कब तक? दवाई ववाई नहीं करा? दवाई खूब करावत है, कुछ पता ही नहीं चलता हमरे बाबू का होई, कब चला जाए। तोहार गल गए हैं एकदम हो। अरे इनके जो ना है, हैं? एकदम गलत चला जाता है रोज को रोज। कतौ दिखाए उखाए रहे? अरे बड़ी दवाई के है भैया, बड़ी दवाई के है। हाँ। और लैट्रिन ये बंद ही जाई हुआ तो कवन उपाय करी, का करी? कुछ खाते पियत ना आए हैं। कुछ ना है, ढांसत रहत हैं दिन भर। ऐसन करा यार कमलेश। कहो, ई तो जौन है इनके खाली उहे बरवई रह गई, देहिए में खत्म है। एक तरी मांस एकदम। का बताई भैया, आज सालन से लेके हम परेशान हैं। एक्सरा उक्सरा कराए रहे? अरे कुल कराए दे, कुल कराए दे। अभी हम इनकर देखी, वहाँ एक गाय बा है, ओका देखी, हम एकदम परेशान हो चुका है। ये तोहरा का ठीक? हाँ, ठीक तो बा है। अच्छा, एक काम, एक बात कहत है हमसे, बुरा जिन माने। ई कहत रहे। अब तो कुछ जान जुगाड़ होइ जाए। हमने तो कह दिया जाए कि गौ दान करा जाए। हैं? गौ दान करा जाए तो जुगाड़ नहीं है। ई कहत रहे कमलेश। हाँ भैया। पिताजी के कौनो ठीक बा ना। हमहू के त आशा बा। जाने? काहे कि शरीर में कुछ रह नाहीं ये बे, खाली हड्डी हड्डी बची बे। वह देहे मोहे के मोछ बार दाढ़ी बचा बे। और कुछ रह नाहीं ये बे। हाँ, सही कहता है भैया। तो ऐसन करे, कुछ इनके मुक्ति की व्यवस्था कर दे, जहिया शरीर छोड़े तो मुक्त हो जाए। हाँ, और का। अब भैया कुल कह के थक गए, अब आप सब जौन बतावा उहो कहीं ना आई। बता दो। एक आखिर गौ दान करा दे। गौ दान कराई दी। हाँ। गौ दान एक करा देबे। तो इनकर जौन है कष्ट दूर हो जाए। कष्ट दूर हो जाए। हाँ, हाँ। बाबू हमरे सही हो जाए फिर। हाँ, सही हो जाए ही। हमका सही हो जाए तो जौन है मुक्ति मिल जाए। अच्छा। हाँ, दोनों विधा सही रहे। कष्ट इनकर कट जाए। हाँ। दोनों कराई दे। हाँ, हाँ। चाहे यही पार ठीक हो जाए ही, चाहे वही पार। हाँ, दोनों विधा फायदा रहे। दोनों विधा फायदा। अच्छा। हाँ। तो गौ दान एक ही कराए तू इनकर। गौ दान एक कराए दे। और जहिया बा, एको गाय ओय बा तोहरे? उहइ बा, हाँ, गइये, लेकिन सोचत है कि खरीद ले एक ठो गइये। नाही खरीदे जी, खरीदी। गाय जौन है, जौन दूध देत रहे, उहे दान कर अच्छा, दूध देत रहे और जौने गाय के दूध ए खाए पिए रही, उ ज्यादा बढ़िया होत है। ज्यादा। हाँ। ओसे जल्दी ठिकाई जाई। ओसे जल्दी ठिकाई जाई, उ ज्यादा लाभ पहुँचावत, जौन गाय के दूध खाए पिए रही, जौन गाय से गाय रहे, या जौन है दूध देत रहे, उहे जौन है गौ दान करवा होते। हाँ, जौन गाय के सेवा सत्कार किहे होइहीं। आ जब ठीक रहा होई, कोई पानी कभू किहे नहीं होइहीं। अरे, दुनिया भर खटत हैं जब सही रहे। तो वही कहत है ना। सेवा किहे हैं गइया। तो हम सही तो कहब कि यह घरे वाली गइया दान कर दिया। एका त ना विचार बा हमार करे के, दूसर खरीद लेब ना हम। यार, लाभ न कई पाए ना। गौ दान का मतलब कि जहिये घरे के गाय रहे। हाँ। और ठीक ठाक गाय। ठीक ठाक गाय रहे। तो चला ठीक भैया, अब इतनी बेर दिमाग थमान ना सही, इनके बीमारी से परेशान है। चला ठीक, हम कराए दे। अच्छा, ये गाय के दूधो खुआए हैं। हाँ। गाय के दूधो खुआए हैं, सेवो किहे। सेवो किहे हैं, हाँ। ये ज्यादा लाभ होए। और इनका जौन है जानी समझी के तो आई। चिंता हाँ। अब हम तो कहब कि समय ज्यादा ना है। समय ज्यादा ना है, आज वही गौ दान कराए दे। तब ठीक बा, हम कराए देब। पंडित बा, महेंद्र पंडित बोलवाइ ले, और गौ दान नहीं कराए दे। ठीक, कराए दे। कराए देब ना, कराए दे। हम चलो भी, आज भी कराए देता है। आज भी कराए दे। कराए दे, उनका बोला कराए दे, हमसे चलता ही जाना। सर, हालत देखते ही हो। हाँ, हालत बहुत खराब बा। भाई, ये खराब तो ढेर दिन अब ना कराए देबे, तो बिहान पछताए के। तो हमसे चलता ही महेंद्र गुरु जी बुलाइ ले, और गौदान कराए दे। गौदान अपन कराए। ठीक, हाँ। ठीक, हम कराए दे, कराए दे भाई। आओ भैया, आओ चली। चलो। हाँ भैया, और का हाल चाल बा? ठीक बा ना? चला। और तोहरे ओरे वहीं रहे, लेकिन पहुँच नाहीं पाए है। ये सोचत है एक दिन जौन है जाई, और समय ना लग पावत है, थोड़ा व्यस्तता ज्यादा बा। और का हाल चाल बा? कुल ठीक है बा ना? हाँ। अरे भाई, और का हाल चाल बा? ठीक बा। हाल चाल तो ठीक बा। हाँ, और? ठीक बा, व्यवस्था तो तोहार बन गई है। हाँ भैया, हाँ। होइ गई बा? होइ गई बा, एक काम करा, गऊ दान बिने वहाँ आए थे। अच्छा, अच्छा। जाए को गऊ दान कराए के अपन उठा लिया। अरे वाह रे भाई वाह। पैसा अब कोटि ना तैयार बा। पैसा ना तैयार। अरे बस भाई, बस यही हम चाहते ही रहे। ओकरे बाबू की तबीयत बहुत खराब। हाँ, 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 हाँ। हाँ, सुने रहे, सुने रहे, हाँ। वही बपो के बहाना लेके हमसे कहे गऊ दान कराए तो मुक्ति होइ गया। वाह रे भाई, वाह। जाने? गजब जुगाड़ बने भाई। तो अब आवत हो लिया गया तो का गऊ दान कइके गाय लिया के बांधा दुआरे। अरे वाह रे भाई, वाह, वाह। दूध खा, मौज करा। गजब जुगाड़ किया है भैया, यही चाहते रहे हम। अब हाँ आवत होए। हाँ। हाँ, आए। बस हम लेके आइए अपन व्यवस्था। और भैया सब ठीक ना? पलग महाराज। आशीर्वाद, आशीर्वाद। और कमलेश, का हाल चाल बा महाराज? हाँ, का हाल चाल चाहिए? हाल चाल ठीक है बा महाराज। एक ठो बात बा। हाँ, बोलें। हमरे पड़ोसी आए रहे, दुइ जने परम मित्र हैं। हाँ, हाँ। हमरे बाबू के देखे ही आए रहे। अच्छा, अच्छा। और जनता ही है, हमरे बाबू की तबीयत आज साल भरे से खराब। हाँ, ओका सुने रहे, हाँ। कब चला जाए, कौनो भरोसा ना। अरे राम रे राम। तो कहत रहे, उसमें कहत रहे, गौदान कराए दे। अरे, उनका तुरंते जौन है, बैतरनी पार होइ जइहैं। हाँ। हाँ, गौदान इही नाते होत है, जौन बैतरनी पार होइ जाए। तो हमरे बाबू ठिका जइहैं? हाँ। ठिका जइहैं? तब का, इही नाते गौदान करावा जात है, बैतरनी पार होई भी जा। तो महाराज कहत रहे कुछ सर सामान लागे ओमा। नाही, हमरे पास सब सामान बा। हाँ। हाँ। तो चलता कराई देता। चला ठीक बा, चलिए अब चला, चल। तो चला, हम चलता ही। बस हे, हम झोला लिहे चले अब तोरे साथे। ठीक बा, कुल व्यवस्थित बा के? आवा। हाँ, चला, चला, चला। आवा। चला हम आइए। पलग महाराज। आशीर्वाद भैया, खुश रहो। हाँ, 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 हाँ। आइ गए है, और ऐसन करे, गइया मंगवा भाई, जाना? गइया मंगवा ले? हाँ, गइया मंगवाओ। ए राहुल, आई गइया लिया भैया, छोड़ को ले आवा। वो सामान मान तो ना लिया है नहीं, महाराज। कुछ ना, वो हमें सामान ना लगत, केवल मंत्र द्वारा होत सब है। अच्छा, अच्छा। हाँ। ले आवा। एक लोटा पानी लेता हुआ, एक से गिलास में पानी ले लेता। पानी? हाँ। हम लियो, हम पकड़े हैं, पानी ले ले दौड़ के था। हम तो कहत रहे दूसर गइया खरीद ले, तो उसने नहीं, कहा नहीं, नहीं। ठीक, देखा, ऐसन हो कि गौदान घरे गाय किहा जात है। हाँ, उसमें बताएं। खरीद के गाय के नाहीं होत है। बताएं, बाप हैं। अब जब ना रहा है, तब बात अलग बा, हैं? ओम बाप हैं इतना तो ओम पवित्रो पवित्रो सर्व पवित्रो। ओम। एहो पोछिया रच के लियाओ, लियाओ, लियाओ। जा, जा, जा गौ माता जा, जा हमरे बाबू के तार दा। अरे घुमावता। घुमाओ, घुमावे करे। अरे हरे, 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 हरे। ऐसे घूम आवा हे भाई, ऐसे ले घूम आवा, ऐसे घूम आवा, ऐसे छुई ले ही, उतना ही बहुत बा। मारत ना है ना? हाँ, नहीं। बस, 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 बस। हाँ, वो छुआ दे। बस। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरि। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मंगलम भगवान। हाँ भैया, ठीक होइ गै तोहरे, जाना, गौ दान कइ दिहे है। हाँ, हाँ? महाराज। और हमें गाय दे दे अब, जाना। हाँ। हे बचई, हे गइया पहुँचा देता हमरे घर। चल, चल, चल। चला बचई, चला। चला देखी, गाय लई गए हैं। हाँ, हाँ। गुड बैठ फिट बढ़िया। हाँ भाई, आवा, आवा, आवा भाई, आवा। हाँ महाराज। अरे, अरे, बैठा, बैठा, बैठा। गाय कैसन बा? कहे भाई, वही बिजत हम परेशान ही रहे भाई। देखा? हैं? तो गजब जुगाड़ लहाए रहे। जुगाड़ तो लहाए रहे हम सबे। हाँ, हाँ, हाँ। तो कुछ खर्चा बर्चा करे, इतनी बढ़िया गाय पे आई है मुफ्त में। अरे, मिलबई करे, एकदम देब। खर्चा बर्चा करा, कुछ खर्चा बर्चा करबा का, दे कुछ खर्चा बर्चा हमसे जाई। दे दी? जाई और काम। हाँ। अच्छा, ठीक बा। हाँ। लेकिन गजब बने आ काम। हाँ, तो ऐसे जुगाड़। है कि ये काम अरे है। भाई, ये काम है गजब। हमारे से कैसे खर्चा बर्चा करता है, जैसे जुगाड़ बनवत रहा। हाँ। नहीं दो, ले, ला भैया। ले रहा भाई। खूब जुगाड़ बना भाई, गजब होई गई व्यवस्था की। चला भाई, खूब चूहा खा। हाँ, चलिए हाँ, महाराज। हाँ भैया, आशीर्वाद, खुश रहा, खुश रहा। बस यही है, हाँ, ऐसे, हाँ। ठीक बा, ठीक बा। पैसो बाँट ले। हाँ, पैसो बाँट लिहा जाए, निकाला ओका, काम तो बनिए। बन गया, हाँ। आज दिहाड़ी सूल होई गई। होई। चला संझा के फिर कतौ देखा जाए। आधा तू ले जा। जा महाराज हैं, कमाई दिहन, छोड़ जाए। और चला, ठीक बा। अब का सोचता है? का सोचा जाए, फिर क्यों मिले? हाँ? फिर मिले देवे वाला भगवान। भगवान साला मुख्य है। हाँ, आज हमसे सवेरे सोचे रहे कुछ ना हो जाए धंधा पाती, लेकिन भगवान व्यवस्था बनाए। ऐसे टहरत घूमत रहा तो मिलत रहा छे। हाँ। का हो कमलेश? जय राम भैया। जय राम, का हाल बा? का हाल, सब हाल जनता ही है। हाँ। बस बहुत उदास है। अरे बाबू, तोरे काम धाम बीत गया? काम धाम कुल बीत गया, खत्म होइ गए। उ तो जानता है, सुते रहे। कुल सुते रही, कहीं ना आए। हाँ, हाँ। परेशानी अब कई ब्याह है कि बबुओ चला गए। हाँ। अब एक गाय रही, 10-12 लीटर दूध देत रही, हाँ, हाँ। उहो चली गई। हाँ, हाँ। अब परिवार चलाऊ मुश्किल होइ गई। हाँ। अब इतना सवाल टेंशन बा, इतना टेंशन बा, हम एकदम परेशान हैं। कौनो उपाय लगावत जाता, उ गइया वापस होइ जात, मिल जात गइया। अच्छा, गइया लेवइया है? अरे हमार समझ ल, उहे समझ ल लक्ष्मी रही, लक्ष्मी, वही के सहारे जियत खात रहे कैसे। अच्छा, तो एक काम करे, ठीक बा, ठीक बा, हम जाब। हाँ, जा। हम जाब। जा, ऐसे कहीं नहीं आवा। ठीक बा, ठीक बा। अच्छा, चली। कुछ यार खर्चा बर्चा लागे। दे देब हम। हाँ, दे दिहे, जा अपन ऐसे काम कर। ठीक बा, पहले तू गाय लेके चला, हमसे आवत है। हाँ। ठीक, ठीक, ठीक। पालक महाराज। आशीर्वाद। का हो कमलेश? ठीक ठाक बा। और ठीक हो? हाँ, बोला। गा रहे कल्हियाँ गंगा धोती छोरे। हाँ, हाँ, हाँ। और धोती छोरते ही में हमरे बाबू दिखाई गए। हाँ। हमरे ऊपर लाल होइ गए, एकदम बिगड़ गए। सपना उपना रहा हो। अरे सपना ना राजू, हकीकत रहा। हाँ। बिगड़ गए, कहा ससुर जौन बा तू गौदान हमें कराया है। हाँ। हाँ? हम तो गौदान करावे कराए दिया है, यहाँ हम गंगा ही ना पार होइ पाए, वो का बतरड़ी पार करी। हाँ? नहीं, वो और चूतिया बनाए गाय ले गए जौन बा है, और तोहार लड़के बच्चे खाए बदे मरत हैं। अरे, तू केवल सपना में देखे। अरे, सपना ना, हकीकत ऐसे प्रकट होए के हैं, बिगड़ा रहा है मेरे ऊपर। कहाँ जाए सारा गाय छोड़ के लेके चला है, अपन लड़के बच्चा जिया। हम का कहा, हम कुछ ना जाने महाराज, हम कुछ ना जाने, हम अपन गाय छोड़ के लेके जाते हैं। नहीं कमलेश, सुने जौन है, हमारे ऊपर बाबू लाल हैं एकदम राजू, बिगड़ गए हैं। उस सपने में तू देखे, कहें कि जौन बात होए तो ना है, तोहे दोनों जने के देख लेब हम। नाही, ऐसन कौनो बात ना है, सुना। करब, वनहु चाप दे उलट जाई। चला, हम ना जाए। सपना देखे हो गाय छोड़ के कमलेश, रुको नहीं, कमलेश, रुको। ना जाए। ए, कमलेश, रुको राजू, कमलेश, कमलेश, रुको राजू। हम कुछ न मानब। ए, कमलेश। हमहू अपन गाय भाई छोड़ लिया है। हाँ, बड़ा चालाक भर हैं। हैं, इसमें मिल के हमें ठगत हैं। ऐसे ठगाई देब हम। आहो। ले आए गाय? हाँ भाई, छोड़ लिया है जना, आप सब कृपा से। आप सब कृपा बहुत पेश काम करिए ना। हाँ, एकदम, एकदम, एकदम। कुछ खर्चा बर्चा तो चली हमसे। खर्चा बर्चा दे। खर्चा बर्चा। चला, तो चल भैया। जौन है, अब ऐश करा, जा। मौज करा। जय राम, जय राम।